नीक लागत है तब खाइत है। अरे का हो भौजी लोग, पसंद पसंद। हे आ चुल्हिया डार गईली वही रे अंगनवा, झिंगनवा बैठी गए बड़की माई कनवा, रे झिंगनवा उलार मारे, रे झिंगनवा दुलार मारे, रे झिंगनवा का जनमल जिन कुएरा माहू। हो लो दादा, इतना बड़ा इल्जाम लगाइसो। ए दखिनहा, हमरे में का करे हरियर मरचा धइ दियो, भली भांति तीत उत नाई खाए पाइत, निकार लो, तू लइ लियो। अरे काहे ललका जीजी, यक्का कट्टी काट लियो तनिक भर दलिया भतवा के सथवा, जबनिया साफ होइ जाई। अरे बहुत जने सुग्गा उग्गा जियाए रहत हैं तो हरियर मरचा दियत हैं खाए का कि जने साफ बोले। जाव ये तू दखिनहा, मने दादा हम तुतला उतलाइ के बोलीला का तोहरे नजर मा, कहत हूँ मरचा खा जने साफ बोलो। हम्मे पसंद रहा तो तोहरे में धइ दिहन। मरचा वरचा पसंद का चीज हुआ कि नीक लागत है तब खात हो। जान परत है गुलाबे का फूल हो कि सूंघ लियो। पसंद, जहाँ नाई लगावे पसंद तहाँ लगाइ देथी। कपड़ा वपड़ा का कहि जात है, हमें पसंद है तो ई पहिनी था, हमें पसंद है तो ऊ पहिनी था। खाए पिए वाले चीज का थोड़ो कहि जात है पसंद है, खाए पिए वाले चीज का कहि जात है, ई हमें नीक लागत है, ऊ हमें नीक लागत है। आ ललका जीजी, तू तो एतने सांस में हमें एतना चीज सिखाए डारी दादा। नीके बजाए दिहे रहन कि अपना अकेला खाबे और तोहरे में ना धरी तो बइहे होत कि हमें नाई दिही। तो बहिनी है पियजियो तू निकार लियो, जब मूड रहत है तब प्याज खाए जात है, वैसे नाई हर घड़ी खाइत हम। ओ देखो, प्याज उआज का कौन खाना के साथे सभे खात है, तनिक और स्वाद बढ़ जात है। प्याज उआज का नाई कहि जात कि मूड रहे तब खाइत है। अच्छा, अब जौन हम तुहे कहि दिहन, उहे तू दोहरावे लागू हमरे ऊपर, हैं? तब मने ई तो पहली बाजी हम अपने पूरे जिंदगी में सुनेन कि प्याज मूड बने तब खाओ। हाँ, तो हम सही बोलेन है, चाहे अपने वीडियो देखे वालन से कमेंट में पूछ लियो, कहि दियो कि कमेंट करो कि ललका झूठ बोली है कि सही। तू पसंद कहे रहियो, तहार कहबवा फावत नाई रहा। और हम जौन कहेन कि कौनो चीज मूड बनत है तब खाइत है, हमार कहबवा सही है। आ खाओ ललका जीजी, खास ढेर तो बोल जात है। यह कुल मर्दवे कहाला सही कहाला कि जहाँ दुई मेहरारू बैठ जावा, मुँह नाई उनका बंद रही। अरे तू मरचवा का कहे रही कि मरचवा पसंद है, तब ओपहर हम तुहे उहे कहन है कि मने मरचा पसंद वाली चीज हो कि नीक लागत है तोहरे तो तू खाती हो, हमें दादा नाई मरचा वरचा नीक लागत तो हम नाई खाइत। तो तू तो जीजी कहती रही कि खाए पिए वाले चीज में पसंद नाई लगाए जात, पहिने ओढ़े वाले चीज में पसंद लगाए जात है कि ई पसंद है पहिनो, ऊ पसंद है पहिनो। अरे खइहू पीहू वाले चीज में पसंद लगाए जात है, काहे नाई? बहुत मनई कहाला हमें ई पसंद है खाइत है, हमें ऊ पसंद है खाइत है। पहिनहू ओढ़े में कहाला ई पसंद है पहिनित है, ऊ पसंद है पहिनित है। लेकिन तो तू कहू कि हमें मरचा पसंद है। मरचा तुहे पसंद नाई है, कह दो मरचा हमें नीक लागत है तब खाइत है। अरे का हो भौजी लोग, पसंद पसंद कह के लड़िया डारत ही, तब बस सुनी थाड़े लुकात। अरे ऊ हमरे लोग का बतकही ऐसा रहत है। अइबू तुहूँ ऊपर, हाँ? अब भागो दादा, किया आई बांस के सीढ़ी पर से चढ़ी के टीने बैठा है। टीने टाने कवन भरोसा, कहूँ अब तनी भर सरक सुरुक जाए, बस धम्म से भुईं गिरो। ललका जीजी अब जाए के बूढ़ा से आग लगइहैं। इन्हीं तो डरात रहन कि आवे ना, जेका डराव तही फाट परत है। अरे भौजी लोग, जो तो अम्मा देखती अब तो बतौती दोनों जनी का, बड़ेरिया बैठ के खाती हो। तो ठीक है बहिनी, तू देखे हू ना, अम्मा नाई ना देखे हई, और देखे अम्मा जनहू ना पावे, वही दिन बैरिया तूरस। हाँ दादा, जैसे बैरिया तूरे गवा गरहा, अब आया चुंगली खोस दिए सब है कि तूरी और चोराई। हो तो अम्मा से कहूँ हम अकेला कह दिए रहन, तीन तीन चार चार मुँह रहा, कान के कहिस? तो ठीक है, जब बैरिया तूरे गए रहन तो तीन तीन चार चार मुँह रहा, लेकिन आज एक्का मुँह है, तू ही खाली ठाड़ी है। और देखो बूढ़ा जाने ना पावे। ये दखिनहा, मरचवा पियजिया तू लइ लियो, अपने में से अचरवा थोड़े का और हमें दइ दियो, खट्टवे से खाए पाइब। ये हाल लियो, बझायु बात ललका जिज्जी तू। खटाई अचार दादा हमरे बहुत पसंद है, और बिना खट्टा सट्टा का हमहू नाई खाए पाइत। तो कहे होतू तो एक कल्ली और तार धइली है, वही तो है लागे जब खनवा परसी जात रहा। संसार में कौनो वैसो चीज है जौन तुहे ना पसंद हुए? प्याज लइके बैठी हू, हरियर मरचा लइके बैठी हू, और उ दोनों चीज हम नाई खाबे कह दिहन, तो खटाइये तो तनी भर बेसी तुसे मांगी था। तो ललका जिज्जी जौन बहुत फेवरेट है, उहे मांग लिहू तू हमसे। पियजिया तो मूड बना तब लिहन, मरचवा पसंद रहा तब लिहन, और अचरवा हमार फेवरेट हुए। अच्छा दे दे दखिनहिया, तनिका भर दे दे ना, दे दे, कान का है खट्टवे से खाए पाइत है शायद। हे ललका जिज्जी, हम सपना देखेन है कि कुछ खुशखबरी है तहार। सही देखियो हो दखिनहा भौजी, बात कुछ ऐसा है। वो के बताए देस तोहरे लोग का? अबहीं तो खाली हमही और हमरे सलोनिया के पापा जानत हैं। अच्छा, तो हमरे ललका जिज्जी के खुशखबरी है, हाँ? हे ऊपर वाले, हाथ जोड़ के तुहसे विनती करीत है, बेटउवे दिहो, एक ठो बिटिया भर बाय खाली अबहीं हमरे ललका जिज्जी के। कोयली पतोहिया के गोड़िया बड़ा बढ़िया है, ओकरे पहुँचते सुखे भैया के बेटवा भाई, अब अबकी किया ना ललका भौजी तोहरे हुए बेटउवे। अरे दादा, हँसी लागत है। अरे दादा, पहिले अबहीं होए दियो। अबहीं तो वैसा लाम नियर कुछ कुछ खुशखबरी नियर लागत है, हल्ला ही नाते नाई करित है। अरे हमारा ललका जिज्जी, अगर चोरवे बिडौआ तक ना पहुँची पइहैं, तब तो जानो बची रहबू। और जो तो आज के वीडियो कौनो चोर देखिस, तो वो अपने चैनल में बिहाने तोहरे लड़िका होवाई दी, चाहे देखा करो। एसडी मा प्रेग्नेंट हिउ और दूसरे के चैनल मा बिहाने तोहरे लड़िका होइ जाई। सही कहे दखिनहिया, जो तो कौनो चोरवे पूरा वीडियो देखी, तो जुरते बिहाने डारे लगिहैं, या प्रेग्नेंट भई, वा प्रेग्नेंट भई, इनके लड़िका भवन, इनके लड़िका भय। सही कहे तैं। एसडी तैयारियाँ करत रह जइहैं तोहरे सौरी परे के, यहाँ तब तक भरे हवाई दिहैं सब अपने चैनल में। अरे चलो भौजी, इनके चैनल में तोहरे खाली एक ठो बिटिया भर रही, और औलाद जरूरी है। अब और का ललका जिज्जी, दादा नान्हे भुवने दुई दुई ठो तो चाहबे करी, दुई से ज्यादा ना होए, लेकिन दुई चाही। अरे तो अचरवा देबे हमें कि नाई? हमार खाना ठंडात है, कान काहे खाना ठंडा हम खाए नाई पाइत। आ दादा, ललका जिज्जी सही में तू बड़ी चिकनी हो, जैसे गोरहर हियो वैसे तू चिकनियो बहुत हियो। हई नाई खाइत, हऊ नाई खाइत, अब ठंडाई जाई खनवा। हे भौजी लोग, देखो बाती बाती मा भुलाई गन, अम्मा हम्मा पठाइस है कि कह दो सभे जल्दी से आवे, चुल्हिया परे खच्चिर कहवा के। हे हाँ हो ललका जिज्जी, अरे हमरे तो हँसिया से उतरी गए रहा, भिनहवे बूढ़ा कही है कि आज चूल्ह परी। हाँ हो, अच्छा लाओ खटैया दियो झट से खाई, चलो। तो चली था भौजी लोग, जल्दी आयो, नाई अम्मा चिल्लाई तोहरे लोग के ऊपर तो हम नाई जानी था। चलो चलो, तू खात नाई टाइम लागत हमरे लोग का। ललका जिज्जी, अरे जब से आई नरदाह के बियाह में, न जनी कौने नक्षत्र में नरदाह के बियाह परि गए रहा जिज्जी, नेगवे लूटत ही है तब से। हाँ, तब और का। अरे नाई जनते दखिनहिया, अरे ये जब से आई तब से देख, चिरकहो बियाह तय भय, तब ये नेग मांगी ओसे, कही ला तोर बियाह तय भय कुछ दे, 100-50, तब 500 का नोट बेचारा इन्हें दिहिस। मने दाव निकारे रहे नी, कहूँ ना कहूँ हम निकार ली पैसा रुपया। हाँ ललका जिज्जी, ओकरे बाद देखो सुखे भैया के बेटवा भय, तब छक्का छोरी के पाई, तो के अब चिरकहो बियाह में लूटे है। अच्छा सीनियस, ये सन नंदी केहू के ना दिया ऊपर वाले। बहुत रिस लागत है ललका जिज्जी इनके ऊपर, दलिद्दरिनियो। आ जाए दे रे लाते खटैया हम खाई, लेत ही तो लिए, उनका हक का है का करबू। एक तो इतना नसीबिया के चोख रही दतुला बहिनी ललका जिज्जी, कि मने देखो जहाँ इनका बियाहवा गौनवा भा है, चार चार पाँच पाँच ठो देवरान जेठानी है, तो अपन ये छूट पाए रहती हैं, घूमती हैं छक्का छोरी के साल 2 साल नैहरे रहती हैं। हाँ, एक ठो दुई ठो में गए होती तो ना यसवत। अच्छा तो तू अपने हथवा निकाल लो खटैया ललका जिज्जी, जितना तुहा खाए खुआ, ओकरे बाद चलो खाए के चला जाए। ढेर नाई तनिक भर लिया। गाओ गाओ भली भाई लोग, पाँच ठो तो पुरियाई दियो। अबहीं चारे भाई। सही अबहीं चारे भाई, एक ठो और गाओ पान पुरियाओ। जिज्जी, एक ठो कह दो कोयली गाय दे, पाँच ठो पूरा हो जाए। ए, हाँ हो, वही से कह दो गावे तोहर पतोहिया तो, सुनी थे बड़ा बढ़िया गावे थी। गावे का तो हम गइबे करब, हमरे देवर के बियाह ठना है, बकिर तो बर्दाश्त नाई कर पाबू क्यों जनी हमार गनवा। रहे दो बहिनी, अब अट्टे पट्टे गाई। तो बेटवा के बियाह में अट्टे पट्टे हुल्लार बाजी ना होत है, तब का होत है, रामायण बाँची जात है। ई कौनो अंदिल मंदिल धर्मशाला हुआ का कि प्रवचन करो? यहाँ यह कुल नीक लागत है, हुल्लड़े बाजी मजाकवे। और गावे हम गाय चाहे जौन हुआ, हमरे देवर के बियाह हुआ, आज सब जनी गनवा के बहाना बनाई बच्चे। हमरे ऊपर ना गाए कुछ और सबके ऊपर गाओ। बूढ़ा माई कहूँ गनवा में केहू बचावे के रहत है, सबका नेवता बाज। ललका भौजी, संभरी रहो, अट्टे सट्ट गाई अब्बा। आ का करबू बहिनी, कहत तो ही कि हुल्लड़े बाजी हँसिया मजाक तो होत है बेटवा के बियाह में, तो बहिनी सुनो सहो। गावे दो, गावे दो, इहो कुल मेर शुभ होत है, का गावे दो। कढ़ाओ, कढ़ाओ पतोहिया, बड़े दिन बाद तुहे देखेन बच्चा, तहार गनवा सुन लिया आज। नेगवा चरवा लागत है जुगुर छल्ला बहिनी, कम्मा तू नाई डारियो। अरे हो देखो, हाँ, संभाग झूठ हुआ के लागी है तो। सबसे पहले हम ही डारे ना दादा, तू देखी नहीं पायू। चाची हकुल मन आई चुकती दादा, तू बहिनी गजब ही, अब्बा जुगुर छल्ला बहिनी अगर होती तो देती तहार जवाब। डारी है चाची सबसे पहले नाचू। फेरू भैया के माई तू डारे रहियो। डारन है, डारन है दादा, कहो फिर से डार के दिखा दिया और का करी। अरे हे दतुला बहिनी, अरे सब है डारी भा है हो। केहू नाई बाकी है दादा। बड़ी बड़कवा घर का हुआ बड़की माई, वो तो कुछ पौता नहीं। का हम पाइब, हम ऐसा खुश हई। दादा नंदी ने उधार हुअन के लोग पावे खुश रहा, हमारे लोग का कमन। हे बहिनी शुरू करो हो चाहे जे एक ठू, पाँच ठू पुरिया दादा, फिर आगे का चल के काम देखे खाए। कह दाई कहीं लास्ट में हम गाय का पाँच ठू पुरियाई भाई, चलो। हे आ चुल्हिया डार गईली वही रे आंगनवा, झिंगावा बैठी गए बड़की माई कनवा, रे झिंगावा उलार मारे, रे झिंगावा दुलार मारे, रे झिंगावा का जनमल झिनकुएरा माहुए। होलो दादा, इतना बड़ा इल्जाम लगाइसो। खूब गठाए, खूब गठाए कोयली पतोहिया और गा जवन किन के ऊपर आ। अरे माटी छुए बैठी सब यही रे अंगनवा, अरे झिंगवा बैठ गए अब की बुढ़िया के अंगनवा। अरे झिंगवा उलार मारे, झिंगवा दुलार मारे, अरे झिंगवा का जलमल कुल गौवा का लवंडवे हुए। अरे दादा रे, फुरे खूब गठावत ही हो। चलो पाँच ठू होइगा, कहो भौजी लोग। अरे, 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 हे दतुला बुआ, ई कुल चलकिया नाई चली, अभी तो बनाइब। अरे चुल्हिया डारे बैठी दतुला बुआ रे अंगनवा, अरे झिंगवा दुलार मारे, अरे झिंगवा हुलार मारे, अरे झिंगवा का जनमल इनका कुल लिहाड़ी बूची हुआ। अच्छा, रुका, रुका। अरे माटी छुए बैठी यही रे अंगनवा, अरे झिंगवा उलार मारे, अरे झिंगवा दुलार मारे, अरे झिंगवा का जनमल का पता कोइली दुल्हनिया हुए। अच्छा, तो जोड़ के तोड़, अब रुको तू। अरे ललका भौजी, हम हर मुँह कैल हन, जतने उ हम्मे देखी, उतने होसा होसा हम रही पूरा गाई। हाँ, तो कोइली जेका गेर में लई ले, तेका लई ले रह जाती। होई गए। पाँच ठो तो पुरियाई गा, चलो। चलो दादा, ना कोइली हमसी तो अब की और बनाई। हमरे गाना से लल्लर काँपैली सब। चलो दादा, चलो, जान बचा तो लाखों पाए, कहा जीजी। हाँ, हाँ, जे बची गए ते भागदार रहा।